लेकिन कैसे मरबा? मारब का जाने, पानी में ना जहर मिला के मारब ओका हम। लेकिन उ तू पीबे नहीं करे। पिए न उनका, आज हम बहकाउब, एकदम बढ़िया से बहकाउब उनका। लेकिन एस की है छोटकऊ ना, हाँ। कह दिए तोहरे लड़के बच्चा नाई होता नहीं, एक साल भर बियाह भए, है ना, ये पानी लेके आई, ओझाई से झराई के, मतलब झराई के लेके आई, ये पी ले, तोहरे लड़के बच्चा होइ जे, तब पिए ना, इतना पिए। हाँ, तू सही जुगाड़ वहीं बताए दू, और बढ़िया दिमाग बताए हमें तो। हे करेठ माई। का हुआ बिट्टी, इतना तेज बोलू, हमार जियरे निकल जैसे। जियरे निकल के गए, बर्तन माजे। अरे हम माजब काहे के? हम माजब, जा, जा, माजे, हम हियाँ ये घमौनी ले। हाँ, का करी, आज हमरा जड़ात बाटे, देखा तो तबीयतो नाहीं ठीक बाटे है। हाँ, कोइला मैं तोहके जड़ाते रहे हरदम आई। का करे, चलते माजी थे ना, तुहिन मार दे बिट्टी। एक तो है जो है, लग ना गया ये, वो ज्यादा अपन हुकुम जिन डलाओ ना भौंकी ना भौंका। तो का करे, तोहार भाइयो तो कहन कैसे बिदा कहे, सिर्फ हमका लड़की पसंद बा तबे तो कहे ना हमार बाबू बियाह, ना तो करबे ना करतेन। हाँ, तोहार बाबू भिखारी हन, है, तू भिखारी गया हूँ, समझ गया, जा बर्तन माजा। चला ठीक बा, उ तो हम मजाइन जाता ही। का इतना चिल्लाइ के बोलत हो, आराम से कह सकत हूँ। अब है ना, अब ई मारे लागब, अपन हुकुम जिन डला करे, जा, जा, एक बर्तन माजा, हम जाते ही अबे, एक कप चाय बना के लेके आऊ। चला ठीक बाटे, लेके आऊ, सब अडराई देत हा हम। हाँ, जा बर्तन माजा। ठीक बाटे, जात ही। आह, देखा रे मोरे राम हो, इतना इतना बर्तनवा धरे हन हमका माजे बदे। जैसे लागत बाटे यही है, देखा रे मोरी माई हो, कुल मिली नहाए नहाए एक एक लादी कपड़ा धरेन धोवे के बा। चलत ही पहिले बर्तन ही माजब, जैसे हम राछत ओछत भाई ये माज देई और धोए दे कपड़वा, इतना तो वॉशिंग मशीन। करे है मोटकी भैंस की, 1 घंटा से बैठी ये दुइ बर्तन खजुआवइ, तोसी ना ठहरात है। अरे दीदी, हमने उ राछत ओछत है क्या, हम जौन माज देबै, मशीनो तो न होए भाई, 1 घंटा ना भी बैठे, सिर्फ 1 मिनट भर बैठे। तब का लबलबा रहो बियाहे बदे, का चली आऊ है? रह दे तू आवे के, दहेज ना कुछ ले आइन है, और को जे तो कामो ना ऐसा रातन से। अरे दीदी, हम वो भाग के थोड़े ही आई है, ये तोहार देवर हमका पसंद के बियाह के ना, कहे ना कि हमका कुछ न चाहे, अपन बिटिये बिदा कइ तबऊ। बिदा कइ दे, एकर माने जे कइ दे, बिदा कइ दे, ओकर कुछ न मिले? एक जानत रह, तू तो गई, तू से जानत रहा, हम गरीब एक बिटिये ही है। सब सोचा रहा कि इतना इतना दहेज मिले, कुल लेके आई ही, एसी, कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, कुल आए, और कोको जे तो पंखा उंखा आए। हे दीदी, जौन तू वॉशिंग मशीन ही पाए, ओकर के चलाओ तू ना, के समझी धोवाओ तू, हे का कुल हम धोई दे लावा। हम तो दहेज लेके का करी, तोहर कपड़ा धोई, तोहर काम है, तू वॉशिंग मशीन हो, तू कपड़ा धोवा, बर्तन माजे, फटाफट सबके नाश्ता पानी दे, समझ गया कि नहीं आई? चला ठीक बाटे, आवत ही, धोई थी जा। जल्दी से नाश्ता हमें तैयार हो, चल बस बताई देता ही हमें खातिर। हमार तबीयत खराब हो का नाहीं देखात बा दीदी? हाँ, कुल कमवा देख तोरे बुखार पका लेत है, तब का आऊ, रह दे आवे के। चला ठीक बाटे, जानत ही, तोहरे गटाई में इतना सोनहुल गढ़ाए हैं ना, हमई बदे कौन आई बाटे? हाँ, तो कह दे तू अपने बाप से दे दे होतन ढेर के दहेज पहिर तू ओढ़ तू। हमार तो बाप देहे बाटे कुल, हम तो पहिरे तो ओढ़ता ही है। निक निक साड़ी, निक निक गहना गुरिया, हमार जिन देखा ना चोराए लेबू। अरे जौन तू फटा सटा साड़ी देत हू, उहे हम पहिनी थे। काम करा, हम बताए देता ही। दहेज ना लेके आई हो तो काम करा, जल्दी जल्दी बताए देता ही। मंत्र पढ़े बैठी है, इन्हें को काम सैरात नाई। जब देखा नाश्ता ना मिलत हमें सवेरे, और चाहो पानी ना मिलत, ना कॉफी मिले, परेशान हो जात इनसे हम। अरे चला ठीक बाटे है। झोटा खोल ली नहीं, बस बैठी है मंत्र पढ़ाई। जल्दी फटाफट काम कई के आवा, सैरात नाई, ना तो हम इनसे धक दबा दे मर जाओ। हमार बाप ना कहूँ घरे बियाह के, बल्कि भिखमंगा के घरे गई हो, तबो भिखारिन गरीबे के घरे तबो सुखी रही। इन्हन हमका जियत मार दे। अरे मोरे राम हो, एक लादी कपड़ा पछारे, इतना बर्तन धोए हमार, हमरे जैसे चक्कर आवत बाटई है, हमार करिहाँ पिरियाए ले, चलते सोच कर ले, ओए, केहू बटबौ नाई के है ना। करे हे? अरे बड़कू तू है? अरे बड़कू तू है, हाँ, काम धंधा नाई करे कि कुर्सी तूड़त हो बैठ के तो? तूड़त नाई है, ऐसे रिच बैठ गया। इतना कपड़ा धोए के आवत है, बर्तन माज के आवत है। नाई कुर्सी दहेजे में लाए रहो तू जौन बैठ गया हो। क्या बड़कू तू हरदम दहेजे दहेजे कहत रहत है? पूछी तै बैठे खातिर कुर्सी पे हमरे, हाँ? गलती होइ गई, बैठ गए। कामे धंधा के नाई चेत बाटे, ई कुर्सी बैठे तहिन हो, महारानी बनी है। ना एक पैसा लेना, ना देना, दहेज फहेज कुछ लाए नाई है, ऐसे चली आए नहीं मुँह उठाई के। देखा बड़कू, इतना जिन बोला, तू ना जानत रहा है, दहेज हमार बाप तो खुदे गरीब रहा, कहाँ से देत? कहाँ से देते? चाहे जहाँ कर्जा नाई मिला तो लोन ले ले होते, खेत ओत बेच दे होते। का बात भा भैया? महारानी बनावत है इनका, कामे धंधा चेत नान कुर्सी बैठी है इन्हें। अपने मेहरारू से कमो कमो कराई ले ओकर भैया। देखा जबान लड़ावत है, देखा था। ए, ए, का? ये जबान लड़ावत है? जुबान नाहीं लड़ाता, ये भाई कपड़ा लत्ता धोए के रिच बैठिन गए, ते मन कौन कटगी कुर्सी की कटित नाहीं बाटे वैसे भी। ना, नाहीं ते जबान लड़ाबी क्या, जौन कान ना सुन पावती है तैं? तही ससुर मर मर के है इनका, नाहीं ते इतना बोली ना होता इनके। तो ओका जुटी रहे के हमेशा काम धाम करे के चाही, काहे बैठी है? अरे इतना जिन बोला जा हमका, हमार बाप खुदे गरीब रहा। तोरे वजह से हम डांट खाते हैं। जा पहले गोबर फेंक ओका। गोबर ना फेंके, बैठ को सल्ला तूड़त हइन हो। जब हमार बाप गरीब रहत, का करे बियाह कर लिए तू? तू तो का हमें लड़की पसंद है। अरे जौन भाई कहाँ काम धाम करे के चाही, कहाँ बैठी जाता है? लड़की पसंद है, सब कुछ नाहीं होता है, दहेजो दिया जात है। बियाह के देबे नाहीं कहे दहेज, कहे ले जा भैया, बाद में दे देबे। हे बाद वाला पहले काम बाद ही हो जात है। हे, हे, सुने, बर्तनों माजू का जौन कहे रहा है। धोए बिट्टी, बर्तनों धोए, कपड़ों जौन सब नहाए धर वो धोए हैं। जब घरे में जवन चीज बाटे है, ओका यूज करत जा। वॉशिंग मशीन है, तब हमसे कपड़ा धोवावत है, बर्तन वाला बा, कुल बाटे है, चूल्हे पे खाना बनावत है, गैस पे ना बनवावत है, काहे के? अरे खर्चा कर दे, बिजली के बिल ज्यादा आवे लागे। जब तू सब बाटू खुदे मशीन है हुआ, तो बिजली बिल बढ़ाई दे, गैस से बनवाई खाना हो, इतना नाहीं पैसा अपराध भा बाटे है। वॉशिंग मशीन जौन है ना, कपड़ा सही नाहीं धोई पावत, मनई सही धोवत हैं, और तोहार हाथ पिरात है, धोई नाहीं पाऊ तू। चलो ठीक बाटे, धो। जा गोबर फेंक पहले तई। जबान लड़ावत हैं भैया से। एक ती भैंसियो बाटे है, रिच रिच हागे चने देवे झउआ हागत है। हमारे बहावे के होत है। चल तई केहू देखात नाहीं बाटी ने, हम हाथे कहीं ना काढ़े में, लेकिन ना लात फरुआ कहीं काढ़ब, हाँ। हाँ, देख गोबर सोबर हमारे समय इतना पैसवा कम। अरे करेठ माई। का हुआ बिट्टी? हाथे से ना काढ़त बा, फरुआ से काढ़त आ उघे। आए त हमका फरुआ के काढ़ दे, कौन दिक्कत हो जात का? हमार फरुआ खिया जाए, समझ गया, गरीब बाप के बेटी गया, जरा हाथे से काढ़ा करा, फरुआ से ना आए, हमार फरुआ छू जिन। आज फरुआ के काढ़ देते, इमन कौन दिक्कत बाटे? ये हाँ, काढ़त रुक जा, बड़की भौजी के बुलावत आई। हे बड़की भौजी, हियाँ आवे, इनकर कलाकारी रच के देख लो। अरे चला जिन रहा, चला के हमें हे बड़की भौजी। अच्छा चुप रहा। हे देखा, हाथे से ना काढ़े के, फरुआ से गोबर काढ़त आइन है। का हथवा मेहंदी लगाए हो का? खियाई जाए तोहर हथवा। फरुआ से काढ़त आऊ जवन। अरे का फरुआ खियाई जाए दीदी? खियाई जाए दीदी। हथवा के थपा दे बाटई, हथवा चलावा। तार बाप एक दहेज देहे ना आई, जबान जिन लड़ाओ। हरदम हमरे बाप के ऊपर जिन चढ़ जा, जा ओकर दहेज ना दिन, दहेज ना दिन है ना। अच्छा जुबान लड़ाओ बहू, कायदे से काम करा, एको सराबा ना करत काम, ऊपर से जुबान लड़ाओ। अच्छा इतने सब पैसे आमदनी बाटे, घर में नौकर चाकर दू ठे रख ले, हम और आराम कर ले, हम मनई है, जानवर थोड़ी है। जब घरे में नौकर बाटेन त का करे, नौकर अब कैले ही? नौकर के छुट्टी कई दी नहीं। लेकिन अब तू करबू, खेते से बहरे ले, घरे ले, दुआरे ले, सब कुछ करबू। कहे के मतलब मैं नौकर रही? हाँ, तो और का? दहेज लाई होतू तो नौकर करी, तू ऐसो आराम से रहतू, हमहू से रही। चला ठीक बा। हथवा, हथवा मार के हाथ है। नौकरानी। ऐसन जिन का, हम तार भौजी यही है। भौजी नहीं, कुल गया हुआ। जा गोबर काट, जा जल्दी से खेत में से घास छोल के ला और खुरपी से नहीं, हाथे से। चला समझ गया, तार बाप दहेज ना दीना है। ए मुर्गे लखा, जल्दी से फटाफट हाथ चलाए के ना, गोबर फेंक के, गोबर पाथ के, हमार लड़के लैट्रिन कीन बाटे, ओकर साफ कर दू ता। और जा जल्दी से घास छोल लगे, भाई आवत ही देखी थी कि हम कैसे घास छोला। जल्दी से चलाओ तो कान में रहा तो भैंसियन की नहीं आई। अरे भैंस हम ना हो, चलो ठीक काढ़त है। हाँ, आवा जल्दी से फटाक। हमें घरे कैसे रहा भगवान। करे हे लड़के हे। का भैया? ओका तै समझाए नाहीं पाउते, मार कूट नाहीं पाउते, जौन इतना जबान चलता है, है? का बताए भैया को, हम समझावत रहे, हमेशा चौबीसों घंटे समझावत रहे, जौन घरे केहू बोले तो कुल कह दे कर, लेकिन समझबे नहीं करे, ओकरो दिमाग को गोबर घोरब का? गोबर ही नाहीं घोरा बाटे, कुल घोरा बाटे, उनका ना 1 मिनट बैठे के फुर्सत जिन दे, 1 मिनट, चौबीसों घंटा में ज्यादा से ज्यादा खाली 2 घंटा सोए बस। इतना रेताओ उनका काम कराओ कि एकदम अघाई जाए। उहे तो हम सोची, लेकिन का होता है, उसमें ऊ होई गए ना, ऊ हेंगर होई गए एकदम, कितना कहे लेकिन सुनबे नहीं करत। नहीं को पैसे दहेज के देहेन इनका बाप, कहे रहन बियाहे में देबै, बियाह होई के बदल गए, कहन बियाह के बाद देबै, बियाह के बाद वाला बादे हो जात, तो कुछ नहीं मिलत। अब देखा भाई, तुहन से बात कर रहा, काव करी, एकर हम समझी नहीं पाते काव करी हम। सुना, हम तो यही सोचत बाटी ना, एका मार ना जाए। मारे के बाद जानता है, जगह हम बात चलाए बाटी है, उन्हन बड़वार रहे हैं, दहेज वहेज खूब देई हैं, वहीं तहाँ बियाह कराए देबै। अच्छा, मार डाली का? और का करबा? बात सही कहा था भैया, दहेज फहेज कुछ नहीं देहन, कोई दहेज ज्यादा मिल जाए हमें। कुल मिले पगलू। अरे भाई, तो सही दिमाग लगाए, उ तारे गलती के है, कुल ओका लेके आई है घरे में। का हो गया, जब शादी हो गई, ओका घरे में लेके आवे के पड़े? कुछ ना, देखा, प्लान बनावा जाए, ओका चाहे जहर खियावा, चाहे नटाई दबाई के मारा, चाहे जैसे ओका कहानी खतम कर, जौने जान न पावे केहू। हे भैया, हाँ? हम बताई कैसे मार जाए? हाँ। बताई, जब वो खाना खात रहे, उनकरे खाना में जहर मिला देब, वो खा ले, मर जाई। खाना में नाहीं, हाँ। ऐसन चीज में ना, जौने जानी न पावे, पानी उनी मिला के दे दे ओका। हाँ। खाना में गंधा लागे, पानी में मिला के दे दे, लप जौने आँख बंद करके पी ले, कहानी खतम होइ जाए। बात सही कहा था भैया, लेकिन कुछ होए त ना अपने सबके। कुछ ना होए पगलू, जैसे मर गई ना, तुरंते ले जाके नदी में फेंक देवा जाए होए, कह दे होए कि नदी में गई नहाए, वहीं मर गई। हाँ, बात सही कहा था, अभी करब हम। तब का, और का करबा? और जानता है, तहार बियाह उहाँ कराए देबे, उहाँ खूब दहेज मिले, बात भा बाटइ है। हमसे कहत रहन, कहाँ यार कौनो लड़के बतावा, हम कहे, यार का करे, दूसरे के बताई, अपने ही कराए देई। बात सही कहत भैया, ये जुगाड़ तू लगाओ, जानता है, हम मारे के व्यवस्था करता ही। अरे अपाची देइहैं उन्हाँ, जानता है, हाँ। एसी, कूलर, फ्रिज, कुल चीज देइहैं और नगद देइहैं 2 लाख। अरे तब तो सही भैया। हाँ, चला ये प्लान बनावा जाए, चला, जानता है? ठीक है। हाँ, ओका तोहन पियउबा, हाँ। प्यार से बात करके पियाए दीहे। बात सही कहा था, लेकिन मानत ना, लेकिन प्यार से खूब एकदम समझाउब ओका। हाँ, चल ठीक बा, शंका ना होइ पावे ओका ना। कुछ ना शंका हो, हम देखा ओका बहकाए कैसे ओका हम। अब बिट्टी केहू से बताए जिन। जा, बड़की भौजी से बताई सकत ही ने। हाँ, हाँ, उनसे बताओ, केहू जिन बताओ गाँव में। हाँ, ठीक, जा। हाँ, जा। का करत हो भौजी? का करत है छोटकऊ, ये लकटवा अपन देखत रहे, सोचत रहे कि एका बदल के दूसर ले लेई। चला ठीक, का बताई भौजी, जानता हूँ हम ओफी पगली से ऊब गए एकदम। तू ऊब गया, ओका छोड़ दा। छोड़ दे? हाँ, तो और का? वही हम जानते हो, जुगाड़ एक लगाए ही। कवन जुगाड़ लगाए छोटकऊ? मारे के भी जुगाड़ लगाए ओकर हम। अरे, कैसे मारबा ओका? जान से मार देबे, जानता भैये देखे हैं, नहीं शादी हमार कराई ही। शादी कराई ही? हाँ, वो दहेज ओहेज खूब मिले, जौन चाहे उहे में मिले, और गहना वहना, ओकर लड़की उड़की खूब मिले, उहू ओरी से। सही कहत हा छोटकऊ। और का? लेकिन कैसे मरबा? मारब का, जौन पानी में ना जहर मिला के मारब ओका हम। लेकिन वो तू पीबे नहीं करे। पिए न उनका, आज हम बहकाउब, एकदम बढ़िया से बहकाउब उनका। लेकिन एस की है छोटकऊ ना, हाँ। कह दिए तोहरे लड़के बच्चा नाई होता नहीं, एक साल भर बियाह भए, है ना, ये पानी लेके आई, वो झराई के, मतलब झराई के लेके आई, ये पी ले, तोहरे लड़के बच्चा हो जे तब पिए, ना इतना पिए। हाँ, तू सही जुगाड़ वहीं बताए दू, और बढ़िया दिमाग बताए हमें तो। हाँ, ऐसे कहा है ना, तब पिए ना, पीबे नहीं करे, सोचे कि हम ऐसे वैसे परेशान करता है ना, कि जाने से जहर वहर डाल देत होई, शंका आ जाए। सही कहा था। का बिट्टी? का बा भैया? कहाँ गए रहे तैं? हम गए रहे खेले। खेले गए रहे? अच्छा, गाँव में केहू बताए नाहीं है अपने भौजी के मरही मेरे भैया? नाही भैया, खाली हम अपने सहेली के घे बताए ही, हमार भैया या हमरे भौजी के जहर ना दे। हाँ, हाँ, सही कहे। सही कहे हो बहिनी। ना, जान तो गाँव वाले जान जे, और गाँव वाले साथे ज्यादा घूमबा जिन करू अब। हाँ। ना घूमब। हाँ। अरे बताओ जिन, ना त का खुशी खुशी में बताई देई। ना जान तो सब बस जा, जब ना ठीक हो जा, जाबू, ये ध्यान दे रह जाऊ। ठीक है, चल जा। हाँ। जा, आज उहे की है ना? ठीक है। चलत ही अब दवाई ववाई और चम्मच में गिलास उलास ले ले ही। अब पानी भर ली थोड़ा तो बताई। आज तो सब काम समाज तमाम हो जाए। अरे हम जहर मिलाए ले बढ़िया से एकदम। बड़ा खतरनाक सारे जहरवा देते हैं सारे इन्हन। आज सापड़ हो जाए ही और हमार नई नई दुल्हन आए, अब मजे के पैसे हुआ है, पैसे जहाँ अमीरे घर हमारा शादी होता है अब। हाँ, हाँ। इका गोचार दी थोड़े, देखो तो कतना कतना। वाह, वाह। आज सही हो जाही। चलत बताई। काव, काव करत हो? आलू छोलत ही, सलोनी बनाऊ। अरे रख दे तू। अरे यार, तू कहाँ भगवान पुरुष पच्छू उइ गए, तू हमका जौन कहता रहाई दे तू। अरे अबे करू दे दो, हम लेके आई दवाई। किस दवाई है? अरे तू जान दो, अपन शादी देखा भाई, एक साल होइ गए बा। हाँ। अब लड़के बच्चे देखा होत नाहीं हैं। हाँ, बोला। अरे हम गए रहे जान दो बाबा के लगे जंगले में, वो हमें ये दवाई दे रहे हैं ना, कहन पानी मिलाए के और अपने मेहरारू दे दिए और लड़के अगले, मतलब का होते 2-3 महीने में हो जाए पेटे मुँह करे। चला ठीक बाटे है। हाँ, और ये तो पिए के जानता हूँ। अच्छा, तुहू पी लेता ना आधा। हमें का, तोहका जरूरत बाटे? चला ठीक बाटे। हाँ, ला पकड़, धरा आलू, ये बाद में छील लू। धर देता ना, हम बाद में पी लेबे। अब देखा, हमरे सामने पीबू तो जान पे, वहाँ पी रही कि नहीं, ओका का बताऊ, जब कहीं पिए रही कि नहीं पिए रही हूँ। अच्छा दा। हाँ, ला। आधा तू पी लेता, आधा हम पी लेत। अरे पी तू, हाँ, आधा पी ले, अगर बाद हम जाते, ठीक है? अरे नहीं पिए जाना। अरे पागल है का, इतना पागल है यहू तू। चला ठीक बाटे, धई दे, अब है पी ले हम। नहीं बहन जिन पी, अब पिए जानता हूँ। चला ठीक बा, पी लेता है। हाँ, पी लिया। हाँ, हम जाते हैं, अपन आलू आलू छील लू। इनकर से ना हम सुबेरवा सुने हैं, प्लानिंग बनवत रहे हमका मारे के। और ये भगवती लुटू सोचत है ना, हमार रानी पी लीन है ना। हम गरीबे के बिटिये भले ही, लेकिन हम बहुत चतुर ही भाई, ऐसे का जानत है ना। अब जात ही ना हम थाना पे, थाना पे पुलिस केस करम। इनकर से पूरी चर्बी ना निकरवा दे, बतावें, हमका मारे के लख लीने है ना, जात ही।